धोबी का कुत्ता, ना घर का ना घाट का, वही हाल हमारा है। आगे कुआं पीछे खाई, बाप रे बाप हम कहाँ जाई। लेकिन का करी, उम्मीद पर जिंदा है, काहे से जीता वही है जो मैदान छोड़कर भागा नहीं है। हो दुइ एक जगही रिश्ता लागा तो उहो कैंसिल होइ गवा। हो एक मिला तो ई तक कह ढारिस कि हम अइसन लड़का से शादी करबे अपने बिटिया के, जवन लड़का कुछ खात पियत ना हुए। हमार भुकभुकी चढ़ गए। हम कहेन अइसन लड़का सिर्फ आईसीयू में मिल सकत है, तो चले जाओ अस्पताल यही लागे तू। अब उनका के बतावे जाए कि दारू पिए वाला इंसान कबो बूढ़ा नाई हुअत है, काहे से उ जवानिन मा ही दुनिया से निकल लियत है। हो एक जगही तो गन्नवे नाई बैठा, एक जगही कुंडलिये नाई मिला। हमहू कहेन कुंडली हमारी और लड़की के नाई, कुंडली सास और बहू के मिलावो पहिले। हम तो दुई बात दुई लात दुई बेलना सही के गुजार लियब कौनो मेरवा। पूरा गांव हमरे ऊपर हंसत है। माना अभी गर्दिश में हैं सितारे, आखिर तुम कब तक हंसोगे? माना अभी गर्दिश में हैं सितारे, आखिर तुम कब तक हंसोगे? आज मैं वक्त का मारा हूँ, कभी न कभी तुम भी फंसोगे, कभी न कभी तुम भी फंसोगे। तो केहू के हालात पे हंसे के नाई चाहिए भैया। अब हमार तो किस्मतिया लागत है मोटकी कलमिया से लिखा है। और तो और, जब घरे इज्जत नाई मिलत है ना, तो बहरवो नाई मिलत है। हो देखो, घर से भगाए दिहिन कि जाओ घर से खाना नाई मिली। हो हियाँ आयन तो सुखे काका कहिन है भैंस देखा कर, हम जाइत है खाना खाए। अगर खाना खाए का आए होइत ना, तो सुखे काका पूछते कि चल खाना खाए आव। लेकिन जब घरा से खाए के ना निकरो ना, तो बहरवो केउ नाई पूछत है। अरे कहो भैंस बिकाऊ है हो? भैंस नाई, भैंसा है, लेबो? काव कहे भैया? अरे ऊ कहेन है भैंस तो हइये है। अच्छा अच्छा, तो हमें तनी कम सुनाई परत है ना दूरिया से, तो हम कहेन देखी लड़कवा काव कहत है। तो भैंस लेबो बाबा? हाँ भैया। ई देखो सामने, ई भैंस बढ़िया है। हाँ, देखे में तो ठीक ठाक है। दूधवा केतना दियत ही? दूध 5 लीटर सबेरे और 5 लीटर संझा के। हे भैया, लेकिन भैंसिया में एक कमी है, एकर एक अँखिया गड़बड़ लागत है। अरे मर्दवा, तुहें दूध दूहे क है कि ओसे नैन मटक्का करे क है? हाँ, बात तो ते सहिए कहत है। बताओ केतना लेबे? दइ दियो 20,000। हम लगाए दिहन 10,000। ऐसा है, 19 से नीचे ना होइ पाई। ऐसा है, हम 11 से ढेर ना दे पाइब। ऐसा है, हम 18 से कम तो कतई नहीं कइ पाइब। ऐसा है, 12 से ऊपर लायक तो हइये नहीं ही। चलो, न तोहार वाली न हमार वाली, 17,000 दइ दियो। लिए दिए क मारो गोली, 13,000 लियो, काम रफा दफा करो। थोरेक तू चढ़ियाओ, थोरेक हम उतरियाई, 16,000 दइ दियो। ऐसा है, 14 समझ में आवत है, यह से ऊपर केउ दिए तो जाओ बेच लियो। अरे ठीक है यार, 1,000 में धस नहीं जाबो, 15 दइ दियो, न तोहार वाली न हमार वाली। ऐसा बात है तो 14.5, न तोहार वाली न हमार वाली। तू यार खरीद नहीं पैबो, हम जानत रहे, तू सकलिए से देखे में गरीब लागत हो। ऐसा है, सकलिया दिए में भले भगवान कोताही किहे हुए, लेकिन रुपयवा दिए में नाई किहे हैं। ले 15,000 यही लागे गिन ले। उ तो वजनाई के हिसाब से पता चली जाई केतना है। 1 2 4 3 6 5 7 8 9 10, ठीक है, 15 है, जाओ। अरे भैया, मरकही तो नाई ही? हम्मे नाई पता, कहूँ हमार हुए। आ, काव कहत हौ? अरे दादा, ई काव कह दिहन? अरे हम कहित है, अब हम बेच दिहन तो उ हमार थोड़ी ना हुए। अरे मरकही नाई ही, लइ जाओ यार। अच्छा अच्छा, भैंस तो बड़ी बढ़िया टीप दिहन है, लिहन है 15 का, बिकाई 45 के। हे देखो, देहिया ऐसे बिछलात है जैसे बसंती के गाल। अरे तो सुखे काका रोज सवेरवा नहुआए नहुआए सरसों के तेल लगावत है। अब कल्लू एक काम कर, यहाँ से खसक दियो, तोहार काम बनता, भाड़ में जाए जनता। अरे काका, तनी जल्दी लइ जाओ यका, काहे से ऐसा ही तो चौराही बहुत उधरान है। हाँ हाँ भैया, लइ जाइत है यही लागे। तुहू से ढेर जल्दी मा हन हम कि कहूँ बदल न जाओ। तुहू से ढेर जल्दी मा हन हम कि कहूँ सुखे काका न आए जाए। क्यों करते हो गुरूर अपने चार दिन के ठाठ पर, क्यों करते हो गुरूर अपने चार दिन के ठाठ पर, मुट्ठी भी खाली रहेगी जब पहुंचोगे घाट पर। हो, हम तो तोरे जैसा नहीं देखा ऐसा। अरे भइया, तू ई भैंस कहाँ लिहे जात हौ तू? अरे खरीदेन है भइया। खरीदे हो तो रुपया लावो। मने तुहका काहे रुपया दियई हम? मने भैंस तोहरे बाप के हुए? हाँ, हमरे बाप के हुए। मने दूसरे के बाप का बाप कहत हो, शर्म नाई आवत है? अरे भैंस को मैंने पैसा दे के खरीदा है, पैसा। भैंस मेरी है तो बेच किसने दिया तुमको? आय, काव कहत हो भइया, ई भैंस तोहार हुए? और का? वो काला काला लड़का है, छोटा सा, हाइट कम फाइट ज्यादा लगता है, उसको पहचानते हो तुम? अरे वकर नाव है कलुआ, वका जिला जवार के लोग जानत है, तू हमसे पूछत हो? तो उसी ने लिया है मेरा 15,000। 15,000 लाओ, अपनी भैंसिया को ले जाओ। चल मेरी धन्नो। अरे, ई कहाँ गए? चलित है तब बताइत है दखिनहा से। हे कलुआ, कहाँ गए रे? तू दहिजरू के पुतऊ खटिया के तरे लुकात हौ, निकर तो बताई। का भय मम्मी? का रे, तैं सुखे काका के भैंसिया काहे बेच ढारे है? तो वनहू तो कम नाई है, फुलगेनवा का हमरे खिलाफ भड़काए दिहिन, उ हमसे बतिये चित नाई करत ही। मने का उहे भड़काए दिहिन रे? उहे वसे कहत रहे कि जब कलुआ इतना करिया है और वहसे तू शादी बियाह कइ लेबू तो तोहरे लड़के बच्चे कितना करिया होइहैं। अच्छा, तो तू इही के नाते वनके भैंसिये बेच लिहवाए? तब का करी, बैठा गए हम, कहिन आधा घंटा में आइत है, हो संझा होई गए, अन्हियार होए वाला रहा, हम बेच के भाग आयन, का करी तब? लाव पैसा निकार 15,000 वनके। मम्मी, झूठ नाई बोलब, 1000 तो खर्चा होई गए। तुहे तो कालेउ हम मारिन ढारब। हरे दखिनाही, हरे दखिनाही, मिला रुपयवा? हाँ लियो, लेकिन 14,000 है सुखे भइया। 15,000 रहा लेकिन। 1000 खर्चा कइ ढारिस। हाय रे मेरा 1000। और चुंगली लगाओ कि कलुआ करिया है।